का भवा राहुल भैया, का बहुत टेंशन अरे का बताई, नौकरिये ना मिलत, एक नंबर से कट जात है, कहूँ कटे के रहे तो पूरा नंबर कट जाए, एक दो नंबर से फेल हो जात है। अरे हम बाटी ना, हम बाटी तो भाई कहाँ बहुत देर गई बाटे, बहुत टाइम बाटे रे। का बताई भैया, बहुत टेंशन बाटे, इतना पैसो फूके, इतना 8-10 लाख रुपये कोचिंगे में गवा, कुल में गवा, लेकिन नौकरिये ना मिलत बा। इतना गदहा गदहा नौकरी पा जात है, हमें नौकरिये ना मिलत बाटे। हाँ, ई दिक्कत तो बा बहुत। चला, हम जाते, हमारे स्कूल टाइम हो गया, जाते हैं हम कोचिंग। ठीक बा, जा, तो फिर हम देखत है। और भैया, मनीष। साहब, नमस्ते। बैठा बा, बैठा। और ठीक बा? ठीक बा साहब। चला, भगवान करे ठीक हो। इतने परेशानी बा। हाँ, का दिक्कत? इतना पढ़ लिख के एक नौकरी ना मिले, सब दिक्कत है, गाँव में। बेरोजगारी समस्या बहुत, का करबे? सब नौकरी ना मिलत बा। इहो घबराए न जाने। घबरात ना है साहब। तोरे भाई वो देखा, पढ़त बा, तैयारी करत मजे के। अरे साहब, तैयारी करत वही 1 नंबर, 2 नंबर, आज कई कई साल से कहाँ से बड़ी विडम्बना बा, आधा आधा नंबर से कट जात है। इतना लड़कियां परीक्षा में एक आधा पॉइंट गए, कितना लड़कियां छट जात है। हाँ साहब, का किया जाए? साहब, अच्छा बताओ। एक कहा थे ना। हाँ साहब, बोला। एक हमारे संपर्क में है ना एक लोग। हाँ। नौकरी वोकरी कुल देवावत है। सही देवावत है। हाँ, जैसे बड़े बहुत, कौन ऐसे जिला ना है? अरे, ऐसन तो ना है, नौकरी के चक्कर में लेके वहाँ बात हम मानत है, आजकल बहुत फराडिया है ऐसे। ऐसे टाइप बहुत फराडिया जो नौकरी लगवावे के नाम पे ले लेंगे और हड़प ले जाते हैं। लेकिन साहब हमारे मन के नाय हैं। काहे से आज बीसों साल से नौकरी लगवाए जहाँ सबके, लेकिन जल्दी तैयार ना होते। हम बताए, बहुत विश्वसनीय रहे मनई, खास तबई मानत है। तो साहब, चला, आप कहा था, हम मान लेते। अच्छा, बुलावा, देख लिया जाए, जाए। इतना पैसा पहले एक दिन लगवाया, तब उनका लग जाए, साल 2 साल में पेमेंट आवे लगा, तब उनका हो जाए, हो जाए। तो पैसा से व्यवस्था कर लेबे ना। सबसे साहब करत है, धीरे धीरे व्यवस्था कर लेबे कुछ कुछ। एक बात और भैया।